आज हमरे खुशी का ठिकाना नाहीं है। दादी, आज काहे दुआरवा टारत है? कुछु नाहीं बेटवा, आज तोहार बुआ आवत ही। हमार बुआ आवत ही दादी, का लावत ही हमरे खातिर? का लइके आई है तोहरे खातिर? बैठा रहत हो, हरदम अगोरा करत हो कि अब आवे, कुछ लइके आवे। ए दादी, वह देखो, वह देखो, बुआ आवत ही, वह देखो, बुआ चली आवत ही, ठुमकत ठुमकत चली आवत ही। अम्मा, हमें दुआरों खड़ी होइके अगोरत रह्यू? हाँ बिटिया, तब से तोहार राह देखत रहन कि आवत होबू कि नाई, इतना देर होइ गए। हाँ अम्मा, सवारी नाई मिलत रहा, वही में थोड़े देर होइ गए। चलो बिटिया, यहीं बैठो खटिया पर। और बताओ बिटिया, हाल चाल ठीक बा? हमरे दामाद ठीक है कि नाई? हाँ अम्मा, सब ठीक है, वहू ठीक है। हे अम्मा, आज हमार दहिना हाथ बहुत खजुआत बा, लागत है कि आज हम केहू का पीटब जरूर। ए बुआ, हमें ना पीटो, तोहार दहिना हाथ बहुत फड़फड़ात है, कहूँ हमें ना पीट दियो। नाई रे चिंटुआ, तोका काहे पीटब? तू बैठो बिटिया, हम आइत है, हमें थोड़े काम बा, अब्बे हम आइत है। माई रे माई, मुरली पे तेरे बोल रहा है कागा, जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा। अलख निरंजन, अलख निरंजन। काला दंत मंजन। अरे दादा रे, हम तो गनवा गावत रहन, जोगियवा पूरे आई गए, का जनी कहाँ से। ओम नमः शिवाय। गाय बछवा बिया, दूध डेयरी पे जाए, माठा मांग मांग खाए। रे, ई केकर बालक हुए? बहुत दुष्ट बालक है। अरे बाबा, ई हमार भतीजवा हुए, ई ऐसे बोलत है। हे अम्मा, अम्मा, कहाँ गई? वह देखो, जोगी बाबा आए हैं। का बच्ची, का गोहरावत है? देखो, जोगी बाबा आए हैं। जाओ देखो, घरा में से कुछ लई आओ, का हमें गोहरावत है? लागत है कि ई हमें पिंकियो नाई पहचान पावत है। ई पिंकियो हमें नाई पहचान पाइत कि हम मंगरू हुई। बच्चा, तू अपने ससुरे से आए हो नैहरे अपने? ई बात तुम्हें कैसे पता चला? हमें सब बात पता चल जात है बच्चा, हम मनई देख के सब बताई दीत है कि मनई काव करत है। अंतर्यामी हो बाबा लागत है। हाँ बच्चा, हम इहे जानित है कि तू अपने आदमी से बहुत लड़ाई करत ही। का करी बाबा, बैठा रहते घर में निठल्ला निकम्मा बन के, तब का करी, झगड़ा नाई होई? नाई बच्चा, पति परमेश्वर हुअथिन, पति के सेवा करे के चाही। अरे बाबा, जब पति फूके लायक हुआ तब का करी? एमे नाई बोले के चाही बच्चा, अपने पति के बारे में। और बाबा, पति चाहे जौन करे, उन्हें कुछ ना कहे। हेलो, के बोलत हो? बड़की मम्मी, हम छगन बोलित है। कुछ कहू ना, बोलू ना। हाँ बोल, का बात है? अरे बड़की मम्मी, जे जोगी बन के गए, वो बड़के पापा हुए, तनी ध्यान से देखो। अच्छा ठीक है, धर फोनवा, देखित है तनिका तो बताइत है। हे मामा, यहाँ आओ, तनिका आगे आओ। का हुआ बच्ची, का बात है? केकर फोन रहा? का कह दिहिस? इतना तू परेशान होइ गयो। अरे अम्मा, जौन फोनवा आए रहा तौन कहत रहा कि जोगी के भेष में चोरवा बहुत टहरत है। देखियो, आई वाई तो बात वात ना किहो, अपने हियाँ टिके ना दिहो। ई का कहत हो बच्ची, के कहत रहा? ए बुआ, चलो जोगिया के पकड़ के मारा जाए। ए पिंकी, अब हमें ना मार, काहे मारत है? अरे अम्मा, इन्हें देखो, ई अम्मा मोटकी भैंसिया कहत है, जोगियवा धसत बाय, हैजा काटू, मरे। ई हमका मोटकी भैंसिया कहत है। ए बुआ, यक्का हाथ लगावती, अब्बा मोटकी भैंसिया कहा बंद कर दियत। हम तो जानित बा कि बुआ फुफ्फा हुए, और दुई तीन हाथ मरती तो मजा आ जात, तो ये जोगीपना निकल जात, जन दोबारा जोगी बन के ना पहुँचती अपने ससुरारी। और मारो बुआ, और मारो, हमरे तरफ से दुई तीन हाथ और मारो। हाँ सारे नहीं के, मरिए काहे नहीं तोहर बुआ, अबहू नहीं पहचाने तोहरे, सब इतना मारे है। रहा जो बिटिया, घर के दामाद हुए, इन्हें मार दिहु तू। जोगी बन के का करे आए रहीन, हम का जानी कि तोहार दामाद हुए। जोगी बन के आए रहीन तो हम पीट दिहन इन्हें, हमें लाग कोनो चोरवा हुए। भैया बहनी लोग, हम तो जानत रहन कि मंगरू हुए, पीटे में मजा आई गया आज। दुई चार दाई और पीटे के मिल जात तो सुझाई जातिन। ऐसन खातिरदारी केहू के नाई होत हुई। हमरहू गलती बा कि हम जोगी बन के आए रहन। भैया, ऐसे अपने ससुरारी जात हो तो ऐसे खातिरदारी होत है? भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें, शेयर करें।